ऐसा लगता ही ना है कि हम तोहरे लगे बैठा है यहाँ आए के। काहे के बुढ़ऊ? अरे विश्वास ही ना होता कि एक इतनी जवान लड़की और बुढ़वा के साथे ये जंगल में आके मौज मस्ती करत है। एकदम जालू ना, एकदम जैसे जनात राती के सपना के नाई लागत एकदम। एहर हाथ करे, ऐसे, ऐसे। अब विश्वास हो? नहीं। सपना नहीं, हकीकत बा। हाँ, हाँ, पूरा विश्वास है। वैसे तो बताई न बुढ़ऊ, हमार तो दिल तोहरे ऊपर, जब तोहके हम पहली नजर देखे रहे ना, तबे हमार दिल तोहरे ऊपर फिदा होइ गया रहा। बकिर का करी, ई गांव समाज के डर के नाते हम तोहके बतावत नाई रहे कि अगर केहू सुन ले तो का कहे। काहे के जनते ही हमार दीदी हमेशा हमरे साथे रहत है। अच्छा, एक बात बतावा, का? तू हमरे में ऐसन का देखो कि तू हमसे पट गऊ? अबे साले। हम तोहरे अंदर ई चीज देखे ना, ऐसन चीज देखे कि उ जवान लवंडनो के अंदर नाई। अच्छा, बुरा न माना, तो एक बात पूछी? पूछा। उ कवन चीज रहा जवन तू देख के एकदम फिदा होइ गई? हम तहार इहे देख के फिदा भए हैं। हाँ? तहार पर्सनैलिटी और तहार दाढ़ी और तहार मुस्कान हमार एकदम करेजवा काढ़त रहा। इहे जान ला बुढ़ऊ ना। मतलब बस करा, हमें लागत ना तोहे अमिताभ बच्चन के नाई लागत होए हमार दढ़िया उढ़िया तब। अमिताभ बच्चन का है तोहरे आगे? हाँ? उ लोग तो पिक्चर फिक्चर बनावत हैं, उन्हन का मेकअप सेकअप करत हैं, तब उन्हें निक लागत हैं। रियल में जाए के देखत एकदम जैसे बुढ़ा लागत है, जवान रही तब उन्हन बुढ़ापा से लगे। और तू भले बुढ़ाई गए होबा, लेकिन तोहार मुँह के देख ले त कहबे न करे कि तू बुढ़ापा, एकदम जवान मतिन टंच है बुढ़ऊ। सही कहत हऊ, ई कहत है ना, त यही बात पे का कही जात है ना, हम तोहे कुछ दे चाहत है। कुछ लियाई है का हमें बदे? ई ज्यादा ना है, जानू। यही बदे तो हम तोहरे पीछे यह देखा, पड़े हैं। यह देखा, ई ज्यादा ना हो, खाली ना मात्र 15,000 है बस, जानू। ई तो है छोटा सा गिफ्ट है ई। ओकर बाद हम कहे सोना चांदी अगर पहिनबू, सुना, अगर सोना चांदी पहिनबू तो सब देखे तो घरे वाले शक करिहें, और अगर पैसा देब तो आराम से ना रखे रहबू ना तो तू। लेकिन एक बात, पैसवा कैसे, मतलब इतना पैसा रहे त खर्चा कैसे करबू तू? सब घरे वाले पूछे तब? टेंशन तू मत ला, ऐसन छुपाई के आपन पैसा रखब ना, कहूँ 5,000 धई देब, कहूँ 2,000 धई देब, अगर इकट्ठा धरब, अगर केहू के हाथे लग गए तब। हाँ। अगर 2, 4, 5,000 इधर उधर कइके रखब के उपाय और पैसा यही बिना देत है तो है ना कि अपने ऊपर नए नए ड्रेस, ओकरे बाद खाए पिए में एकदम मस्त, एकदम हमरी ना एकदम, ताकि टाइट बना रहा ना एकदम, ठीक है ना? ए बुढ़ऊ, हाँ? अब है हम टाइट ना हो जाए? नहीं, मतलब टाइट हो, जैसे हम मान ला 70 साल में ऐसन है, ये वही बना है, वैसे तूहू खाबू पीबू ना तो एकदम बनी रहबू ना एकदम सही कहा। चौचक। खाब पियब तबे ना तोहरे के नैया बुढ़ाई गइया जवान दिखाब। हाँ, ना? ओकरे बाद का कही जात ना, देखबू जब बुढ़ाइयो बेरी तू ऐसे खाए पी के टंच रहबू, कइयो जने फिदा रहिए तोहरे ऊपर। एकर मतलब तू चाहत है का कि कई जने के हम अपने ऊपर फिदा कर दी? नाही, काहे के मतलब फिदा रहिए वो, तू जिन उनके ऊपर फिदा रहू ना। हम तो तोहरे ऊपर फिदा हो जाए, उतना ही बहुत बा, दूसरे के बात ही छोड़ा। यही बात के तो हम तोहरे ऊपर फिदा रही तो केहू आवत होत ना हो ना। नाही, का भा, कुछ काम बा का? नाही, ई कहत रहे ना, अब एक चुम्मा दे दू, एक आँख और दे दो, बस चल दे जादू। नटी काड़ा कजनी कितना चुम्मा चाहत है। एक खाली एक गलवा दे, एक दे, एक दे। अरे साला। अरे लाज लागत है, बुढ़ऊ देखा, एक नाते हम तोके चुम्मा सुम्मा नाई दे, जानत है। अरे काहे लाज, जब हम दोनों कहत ना मियाँ बीबी, का कहत है? जब मियाँ बीबी राजी त का करी है काजी? हाँ, वही बात ना। तो ई कहत है ना, तोहरे साथ जब बैठा रही थे ना, तो ऐसन दिन बीत जात ना, पता ही ना चलत एकदम। और जब हम तोहरे लगे आई थे ना बुढ़ऊ, तो हमके ऐसन लागत है कि जैसे हम एकदम जन्नत में पहुंच गए हैं। सही में? और का? एकदम बहुत तू खूबसूरत लागत है एकदम जानू आज। तू बड़ा हैंडसम लागत है आज। हाँ। तहार दढ़िया आज कुछ ज्यादा पकी लागत है। हाँ। त अमिताभ बच्चन वाला फैशन है ना, तबही नाते ऐसे रखे रही, नहीं तो काला करावे के तो एक दिन में कराई नहीं। का फायदा, बाद में फिर पकी ना आए तो काला करवाए से का फायदा बा? हाँ, हाँ, तू जवन ई बतिया कहू ना, हैंड पर वो आज ना तू बड़ा हैंडसम लागत है यार। हाँ, तो हम देख बोला। तू बहुत हैंडसम लागत है यार। अरे दिल तोहरे ऊपर एकदम फिदा हो गयो। सही में? और का, सही में ना, सच्ची में। एक काम करे ना। का? अब ई कहत रहे, तू नेबुआ ले आए रहो, 1 मिनट नेबुआ तोड़ के दई तो है। हाँ, हाँ, तोड़ दे। हाँ, हाँ, तोड़त है, तोड़त है, रुक जा, नेबुआ। हैंडसम लागत है, हाँ। अरे सही में, ये देखा है, ये। ए, ला, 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 नेबू। इनके ऊपर हमें लागत ना टोना ओना धइल। ये बताओ, ते बुढ़वा संग का करते? ए दीदी, नेबुआ ले आए रहे, नेबुआ ले आए रहे, सही में। और नेबुआ का करबू? अरे, इनके मतलब ऊ, पेट, पेट। हाँ, हाँ, पेट, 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 हाँ, पेट, हाँ, पिए बिना। पैसा तो है, अपने बैंक में डाले के चाहे ना। पैसवा कहाँ से दिए थे? ई हमार नाई बा। अच्छा, हमरे बक्सा में चोराई का दई? नाही, तोहरे बक्सवा में से इनका बुढ़ऊ के पैसा बा। मतलब ना। ई बताओ, त इहे बुढ़ऊ संगे का करत है? अउ हो अकेले, अउ बुढ़ऊ कहत है कि अरे, अच्छा, हाँ। इनकर नाम लिखावे के रहे, उहे पैसा आने आए रही ना, हाँ, उहे पैसा देत रहे, नहीं कहे। काहे से ना? हाँ। पाँच फेर होइगे, जब इतनी बड़ी के रही तब आई, त अब हाथी हो गए तब का पड़ी है? अरे तू पढ़तू ना तो हमें बताए ना रहो। तू हमसे पूछे रहो तो अपने मन से कहे चला जाते हैं। जब हम यहाँ हई तब तोहर सब बातचीत चालू बा, हैं? और बुढ़वा पटाए रे। अरे ना, पगला है का? पागल हो गल ना है दीदी, एके बुढ़वा नदी गाड़ा हम का करे पटाइब? इतना बुरा जिन कहा, हम बुढ़वा कर जावत हो इतना। ना होता है पूजा करे, तो चल घरे। एक काम करे, तू पैसा हमार दा पहले। पैसे के नाव जिन लिहा, उसी में कितना हो पैसे बा? 15,000 है। हाँ, तब कम बनी हमार, चल, चल। लखत का है आप? हाँ, हाँ, ठीक बा, चला, चल। तू का लखत हो गया? उ हम उनके नाई लखत है, तू का करे हमके लखत है या झूठा है? का करे लखत है या? दिमाग खराब करे है या? हमें मारत हो? ठीक बा। 15,000 हो ना? अच्छा, या बूढ़ा बैठे। अरे का बूढ़ा, घास छोलत हो का? जोन्हरी निरावत है। अच्छा, तई चुनौटिया दा, सुरती खाई ले तनी। अच्छा, तू पैसवा निकाले के रहत, कहाँ रह गया? अरे साला, पैसवा तोके दे दे रे। ऊ बूढ़ा ना, आज बैंक के ऊ सर्वर, हाँ, ऊ नेट ना चलत रहा, तबे पैसा आज ना निकाले हैं। तई दा बनाई सुरतिया। दा। देखी तो तोहार पैसा कहिए निकलत है। अरे निकाल दे भाई, अब काऊ बताई, ओके हम दे दे। और ये का बरबरात के उहे दे दी है? अरे नाही, केहू ना दे दे, ई कहत रहे ना। तोहई कहा था ओके, काऊ बताई, ओके दे दे। अरे नाही, कहे है कि ओकर ऊ नेटवर्क नाही चलत रहा, कहे थे कि जब आया बिहान, जानू, तो बिहान जब लेके आई। और का कही जात है, अकेला कैसन आई हो? तब तू घूमत है चारों ओर, त अकेले ना के अकेले का? अल्लाह, अच्छा, चला अच्छा, सुरती बनाई के देत है, खाई ले, तूहू खाई ले, हमहू खाई ले। चुनवा ज्यादा होई का? रुका, ऐसे रगड़ देत है हम। बड़ा ज्यादा घास जाम गा हो ना जोन्हरिया में। जाम न जाए, जब गाँव गाँव घूमबे करबा, दुआरे दुआरे घूमबे करबा, तो जमबे करे। तो हमरे घूमे से जाम गई। और का, न घूमता दुआरे दुआरे, गाँव गाँव, जब छोलता तो काहे केतना जामत? अच्छा, तो ये तरह का हम सोची हमरे घूमे के वजह से जामता। तो घूमही के वजह से जामत हो ना। हला तू सुरती खाए ले बढ़िया से। ए बुढ़ऊ है, बैठ आराम से। बुढ़ऊ, अपने ने बुढ़ऊ समझाए ला, ये बुढ़ाए गए। ला बुढ़ा, ला, ला, ला। बुढ़ाए गए, लेकिन इनका छिनरैपन छूटत नाहीं ना अबहीं तक ले। ओ बुढ़ऊ, हाँ? बुढ़ाई रहिया तो छिनारपन करत हा। ऐसा लागत तोके पता ही नाहीं है। बुढ़ऊ त गए रहन पैसा निकाले, कैसे तोहरे सब के पहुँच गए? अच्छा, ये पैसा निकाले गए रहे? हाँ। तब पैसे वैसे रहे, हम लागत। वो तो कहा था सर्वर डाउन रहा, हम निकाल ना पाए। तब हुआ है सर्वर डाउन रहा, रहा? हाँ, नेटवर्क डाउन रहा। फिर और मुँह के कहा था, का बताई, निकाल को के दे दे। देख दीदी, हम इनके मारे, बुढ़ऊ हमके ताकत रहे, एकरे वजह से मारे हैं। इनका छिनारपन जात, इनका समझाए लो, नहीं तो हाथ गोड़ तोड़ के हम एक जगह बैठाए, हगिहे मुतिहे कुल करिए, फेंक दे। का करे, लिया चली जाओ तू। और मुतबो करिए, और खियाइबो, हगाइबो, दुनु कुल अपने हाथ से करबो। जेकर जैसन करतब, वैसन ए अपन बूढ़ा, हम जाते छेड़ हाके। ये तो पहले बैठा। देखा, भगे ना, सोचे मैं सच्चाई आ गया सामने। और सबसे बड़ी नीक तो ई हवा, ई बुढ़वा पसंद करा था। नाही, बुढ़वा पसंद करी था, वो तो कैसे बड़ी बतियात रही बुढ़वा। हाँ, गई रहे नेबुआ ले, जानू कि नाही? अब चलते घरे पहुँचाए, चल। कहाँ घरे? अब घरे तो जाबी है ना, चल, चल आओ, चल घर तक पहुँचाएगा।